मचिया पै बैठी मोरी सासू, तो बौहर से अरज करई, बौहर से अरज करई हो, बौहर कहवा बसेला तोहरा नैहर, अनवैया नाही आए, अनवैया नाही आए हो, बौहर कहवा बसेला तोहरा नैहर, अनवैया नाही आए, अनवैया नाही आए हो। सासू नान्हई पई हो, सासू नान्हई पई मरिहैं मयरिया, बपैया बिसराए, बपैया बिसराए हो। सासू बिराना कई हो, सासू बिराना कई बुद्धि लरिकैया, डगर नाही जानई, नगर नाही जानई हो। भौजी पाए लागी। जियो नीके रहो भैया, और बताओ सुखे भैया, का हाल चाल है? गन्ना वन्ना कट के खतम होइ गल, लदि वदि गए? अरे भौजी, काव बताई, वही गन्ना के पीछे हम चूरि मरियन। जान लियो हो, पर्चियो हायल होइ गए। 200 रुपया दिहन पंडित जी का कि बढ़वाए दियो, पंडित जी लागत है खाए लिहिन पैसा वही। हमार वो डेटो ना बढ़वाइन। ओकरे बाद में 2 दिन होइ गए भौजी, हमरे खाना नहियै बना। चंपा, ललका भौजी, दखिनहा भौजी, सब लोग मिलके गन्ना छिलते हैं खाली खेते महिया। तो भौजी लाग रहा हमरे भूख ही, तो हम कहें देखी भौजी अगर कुछ बनाए हुआ तो चल के खाई लियई। अब भैया बनावे काव कही, तबीयत नाई सही रहा बच्चा, तो तनी अबियर के उठ्यन। ठीक, झिनकू बप्पा उठे, चाय वाय बनाइन वनाइन, हमहू के दिहिन, अपनो पिए, चला गए, कहूँ गए हैं आपन सर्वे वर्वे करे। भौजी बासी ओसी रोटी धरे होत तो तनी गरम कइ देतू, खाई लिया। भैया रुको, साग धरे ही चुरत बाटे। ठीक, और ये डाढ़ा काटित है, साग निकाल के छौंक दीत है, भात बनाई दीत है, और रोटी चार ठो पोई दे, खाई लो तब जाओ वही लागे। तनी पेटो के लिए 10 मिनट रुक जावा करो कहूँ। भौजी, उ तो ठीक है, लेकिन केथुआ के सर्वे करे गए है। कवन सर्वे करे गए हो? ये गए हो ये सर्वे करे कि केकर पतोह केतने सुनरी है, केकर पतोह नाई सुनरी है, कौन कौन पतोह आई गाँव में है, ये कुल आपन खोजत बीनत होई है। नाई भौजी, तू नाई जानू, यह साइड निरहू भैया पुरबहा घर छोड़े है, यह साइड दिल्ली से रामपुर वाली आ है, उनका ही घर पकड़ी है। नाई भैया, तू नाई जानियो, जब गन्नवा छिल जात रहा हमरे ही, तो गई रहे पुरबहिया कि चली था, पुरबहा कही था, भैया चार गैलर छोल दे हैं, तो गए कहीं चलो हमार गन्ना छला लियो, पुरबहा कहीं हमें टाइम नाई है, बस तब से पुरबहा घरे नाई जाते वाते। नाई भौजी, झूठ नाई बोले का हमें, पुरबहा आई रही, दो तीन गैलर छिली हैं, झूठ नाई बोले का भौजी। हाँ, तो वो सोची कि भाई नाई आवत है, तो चलो सुखेन सही, वो नहीं अपन काम वाम करी, केहू तो चाही वन्ने के काम वाम उनके करे, जहाँ जहाँ कहे तहाँ तहाँ लावे ले जाए। नाई भौजी, तू नाई जानी, वो चिरई उड़ी गए, जवन चिरई चुनई आवत रहे उड़ी गए भौजी, अब सुखे वैसे नाई है। कहे न जाए भौजी, गन्ना क लदुआई नाई रहा, 2500 रुपया मांगे रहे पाड़े, ठीक है, तो पुरबहा से कहन कि पुरबहा हमें 3000 रुपया दे दियो, तो कही है ठीक है, निकारब बिहान जाए के दे दियो वैसे तुहैं वहीं, और ले चलो हमें निकरवाई दियो, तो बिहान जा 5000 निकरवाई उनसे, 3000, 2000 वो अपने खर्चा करी है, 3000 हमें दे हैं। देखियो कितना पुरबहिया चालाक है। देखियो भैया, हमरहू एक दिन जात वात रहे, कहियो हम पाँच पैसा नहीं जानित कि आज पुरबहिया से लेके आए हुए। हैरिया भौजी, यही लई जात रहे, भली गेहूं वहूं बेच के दई आवत रहे, और तू लिए कहा दियो। तो यही करनिया तुमन के कहूँ कदर नाई है भैया, यही करनिया पे न घरे कदर रहि गए, न पुरबहा हियाँ कदर रहि गए। अपन यहाँ बार मारा मारा फिरत है, हथोक तरके गए, लतोक तरके गए, कुल चला गए। एकर करनी यही मेर भैया रही, तेकर हालत ऐसे रही। नाई जानू भौजी, ये सोचत रहे कि खर्च करब ही और करीत है, तो पुरबहा गन्ना उन्ना के पैसा जब पइहें तो लई लीन करब, लेकिन ये इनके चलबे नहीं करा। अरे भैया, अब तुहैं देहैं पुरबहा कि नहीं देहैं? अरे भौजी, यह साइत ही नेता बहुत परका है, आवत जात है पुरबहा हियाँ। पुरबहा का अबही काल बभनान गए रही, कुछ जेवर गहना खरीदे के रहा, नेता ही लइके गए रहे अपने गाड़ी से, चरपहिया गाड़ी से अब घूमे लागी पुरबहा। तो अब हमरे सबके मोटरसाइकिल से अइहैं जइहैं कहूँ, नेता यह साइत लइके जात है वन है, जानियो। नाही सुखे भैया, तुहू नाही जानी पायो हकीकत काव है। प्रधान जी के साथे आइब जाइब उनके काहे इतना भा है, घिसोहर काहे भा है? वह चार पांच ठौरी प्रधानमंत्री आवास पास करइबे ही, लिहे ही आपन घूस पात 10-10 हजार रुपया लिहे ही। तो इनसे कहा रही झिनकू बप्पा से कि चलो इहिन दलाली करा जाए, ठीक? तो ये आए हमसे कहे लागे रतिया का, बस गलत कौनो काम करिहैं नाहीं भैया का हमें पता है, जरूर हमसे एक दाईं पूछिहैं। तो कहिन कि ऐसन है झिनकू अम्मा, चला जाई पुरबा के सथवा, एक दुइ गाँव ऐसे घूमे के रही, ठीक है, और दलाली करा जाई, पैसा अच्छा कमावा जाई। हम कहे खबरदार, कौनो गरीबन के गटई नाहीं काटे के है, जानियो। अपने गाँव में ये देखो, रुरकुल्ली उरकुल्ली के हियाँ अम्मा ही आपन जियवर बेच बेच तब ले ले जाके प्रधान जी का दी है 10-10 हजार रुपया, जानियो। केउ काने झाला बेची है, तो केउ खेत गिरव धरी है, तो केउ कुछू की है, केउ पायल बेची है, केउ कुछू बेची है, जानियो। कहूँ नाहीं तो सुतही पे रुपया निकाल के तब दिहिन बाटे प्रधान जी का, जानियो। तो प्रधान जी पास कराइन, हम्मे केहू आह नाहीं खाए का है और ना हम लियब, तो हम डांट दिहन, जाने। तो भाई पुरबा पा हैं, उनके साथ अपन अकेले दलाली करत हुइहैं। यह बात है भौजी, तब तो अब हमें लपटियान रहाई दियो, जब तक पुरबा के लगे रुपया है। और जब ये बात है, सारे ढेर ढेर रुपया उठावत हैं। देखी पुरबा के लगे फोन लगाए खाई कहाँ। हेलो, पुरबा भौजी, पाए लागी। खुश रहो सुखे भैया, खुश रहो। कहाँ हो? भौजी, वह गन्नवा वाले खेतवा में जात रहन, बिहान लदी गन्नवा, तो पैसवा काउ कहत हू भौजी? पैसवा लिहो भैया, पैसवा हम तुम्हें देबे, जब कह देन 3000 रुपया दे तो दियाब, लेकिन ई है कि जहाँ जहाँ कहा तहाँ तहाँ तो साथे चले के पड़ी। भौजी, बिल्कुल चलब हम, खाली हमें तेले पानी पेट्रोले खर्चा मिला करे बस। अखी गन्ना छुलाव ला लदा दो के बाद बिल्कुल जान लियो सुखे एकदम निश्चिंत है, खेत वेत बोए जोत के सब खत्म। ठीक है, अच्छा नेता आवत है, रखो। आज हम वो 4 बजे भुजनी घरे मिलो। ठीक है भौजी, ठीक, ठीक, हम नहाए धोए के अउते ही खाए पी के। वाह भैया वाह, माने परी अच्छा से उपयोग तो तू ही कई पायो है पुरबहा का। अरे भौजी, निरहू भैया है तो अपन बड़ मनई बनत है, तो अपने लगही से लगावे ऊपर थवन है। और हम भौजी गरीब दुखिया आदमी, भाई घूमब टहरब तोरे साथे तो खाए केकरे साथे जाब? और ओकरे बाद संझा के जाब घरे लौट के तो दुइ पैसा हमें चाहबो करी साग भाजी के, है कि नाहीं भौजी? तो हम पहिले तय तमाम कइ लीत है। नाहीं भैया, ई तो चतुरे काम हुए। अबही बनावत हो। और तै रे सुखवा, तै कहाँ पहुँच गए? हमार छोड़ो, तू बताओ भैया, आज कई घर सर्वे किहो? सर्वे? के सर्वे रे? अरे निरहू भैया, अभी ये भौजी कहत रही कि तहार भैया आजकल सर्वे करत है गाँव में, खिचड़ी नरान है कि केकर पतोह आई, केकर मेहरारू गई है नैहरिये। अरे कहा दियो न है, ऐसे कही करत ही, बउरही ही। अब हमें तो कहा थी, और तू सरऊ आजकल का करत हो, हैं? पुरबहिया के लिए बहुत घूमत हो आजकल तू। हाँ, लिए घूमत बाटे। अबहिन सुखे भैया हैंड फ्री कइके बात करी नहीं। जानियो, वो घूमत है तो चार पैसा कमात है, तोरी नाईं फ्री लिए नाहीं घूमत है, जानियो। इनके नाईं कि घरहूँ मुर्गी दाना गमावे। का रे सुखवा, सरे ते कौन जादू किहे रहत ही रे? तोरे बुराइयों में न अच्छाई नजर आवत है। निरहू भैया, काम नाई बुरा हुअत है, काम करे के तरीका बुरा हुअत है। जानियो, कौने तरीका से तू काम करत हो, उ तरीका बुरा हुअत है। नहीं, नहीं, जब हम लेके घूमत रहे तो हम दुनिया के बुरा रहे, तो हमरे बुराई निकालत रहे, और तै लेके घूमत है तो उ नीक होई गए। हाँ, लइके घूमत है, तोरी नाई चोरी लइके नाई घूमत है, जानियो, तू तो चोरी लइके घूमत हो। और वो बताए के जात है, विश्वास बनाए के लइके घूमत है, जानियो। अच्छा, कुल बतकही छोड़ो, सुखे भैया नीक है, तोरे लिए बहुत नीक है, तू उनके बुराई नाई सुन पइबू। लाओ खाना उना दियो, खाई चली हम कहूँ। खाना निकाल दे, खाई लो, चलो। कहाँ तुम्हें जाए के बाटे? भाई देखो, आपन आपन तरीका है कमाए के, ठीक है। देखो, 2024 वाला चुनाव आवाला है, अब यहाँ अगर हम पकड़ नाई बनाई लोगन से, घरे घरे नाई टहरब, तो हमें के पूछी भाई? केहू नेता हमें पूछी? हाँ भैया, पकड़ बनाओ, जरूरी है पकड़ बनाई, लेकिन खाली मेहररुअन पे ना पकड़ बनाओ, मर्दनों पे पकड़ बनाओ। अरे सुखो है, अब सारे तम से लात खाबे है, बहुत होई गए तुअर। अच्छा चलो बैठो, हम खाना लेके आई बाटे। बड़की जीजी, तू ही बढ़िया गाना गावत है, तू ही कोनो बढ़िया गाना गाओ। भाई देखो, हम लिया है लड़िका, ठीक है, और दुलहिन वही भीतर से गाओ गाना। तू गाओ है, ए दुलहिन, तू गाओ। भौजी, हम ढोल बजाए ली थे, हम ढोल बजाइब पुरवाइब। भाई, हम गाना वाना नाई गाए पाए, हम कान काए भौजी कढ़ाए के नाई गाए पाई थे। गाओ रे दखिनहिया, तही गाओ। जाओ हमार जीजी, हम पहले नाई सुरियाए पाई गाना वाना गावे के लिए। जब एक दुई मनई गावत है, ओकरे बाद हम जब सुरियाई जाई थे, तब हम पूरा संभारे रही थे। कढ़ाओ हमार जीजी, कढ़ाओ, कढ़ाओ, एक ठो कढ़ाई दियो। सोवत रहलिउ अटारी, सपनाया का दिया क्यों, सपनाया का दिया क्यों हो, सासू सपने कई करा थ्यो विचार, सपना बड़ा सुंदर, सपना बड़ा सुंदर हो। सासू कुआवा पई देख्यो हरी हरी दुबिया, दुआरिया दखिनहा, ललका दुनो जनी चली आई सजी संवरी के, हम्मे नाई बोलायू। हमार जिज्जी सुखे भैया के कटा रहा गन्ना छीलत उलत रहन, छील उल के बहरिया से आयन बाटे, बहुत बोलउआ तब गयन। हमार जिज्जी कहीं चलो भौजी चारे बोदा छिलवाई दो, चारे बोदा छिलवाई दो, नाई तो हमार होबे नाई करी, हमार पर्चियो हायल हो जाई, तो जिज्जी हम चली गयन। आ बहरिया से आयन है, दुई कवर खायन है, नहायन है, ओकरे बाद भागत चली आयन। हम जानी जिज्जी कि तू कहूँ नाई गयू, घर ही बाटी तो तू पहुँची हो अब, यही मारा हम नाई बोलायन।